बड़ी बवाल होइगा, का बताई। जय राम भैया, जय राम, जय राम। जय राम, का हाल है? अरे हाल चाल, का हाल, का चाल? एकदम बहुत परेशान हो। परेशान? हाँ। अरे वो हमार जियरा कलिकान के है, वो हमार छोटकना भैया। अच्छा, हाँ, मुँह सुनना, वो परदेस कहते जाए। हाँ। परदेस जइहे? हाँ, कहत रहा। हाँ, परदेस जाए के का करे, हुआँ लंबा पकड़ के जहिया परा, लादे के परा, मूड़े पहिया बाज, हाँ। बोझ तहिया पता चली। उन्हें हम कहन कि भैया रे, ई बताओ बाबू, जे घर के काम नाई कर पावत है, हाँ, प्रिंस भैया, सही है। ते परदेस में का उखाड़ सपा ली? हाँ, जब घरे कमवा अपने नहीं कर पावत। कहत हैं, हम कहते, "भैया रे, तई दुआरा मोहरा कर, खेते काम कर, कुछ कर।" कहत हैं, "भैया, हम चाहे हम काम करब तो परदेस में करब, हाँ। चाहे हम परदेसों में गुहे गोबर बहाए कोई देखे जाई, हाँ। लेकिन हम घर के काम ना कर।" बताओ, ये घर के काम ना करिए, हाँ? हम कहते, "नहीं, अगर कहियो पंप ना मारे इनका फूल के, तो तुम्हें बताइए, गच, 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 हुआँ गोंडा चौराहे पे जाए, जाए का है।" कौनो दो चार मिला यार दोस्त उनका मिला है, हाँ। और भरमाए कहते हैं, "चलो हुआँ कुल परदेस में कमावा जाई।" जानत हो का कहत हैं? का हो? कहत हैं, "जहिया हम परदेस गए नी, हाँ। तहिया अपना खातिर 10-15 जोड़ा कपड़ा लेके।" अब बताओ, घर वालेन का नाई, हाँ। कहत हैं, "अपने हम बनवा लेबे, राजा बन जाबे।" हाँ, तो अपने देखिए और तुमका बताई थे भैया, तोहार यार दोस्त हैं, उनका मिलिहे उलिहे तई, हाँ। तो समझाए दियो। ठीक। और नहीं तो जिंदगी उनके बर्बाद हो जाए। पहले कह दियो, घर के काम करे सीख लिए, हाँ। तब परदेस कमाए। हाँ। जानते हो, परदेस में जुग जमाना आजकल बहुत खराब है भैया। बहुत खराब है, बहुत। काम धाम करे, बहुत बच के करे के पड़ी, हाँ? हाँ। और उन्हें लब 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 निकाल दिए, भात भरिया करे। अब कहते हैं, "नहीं भैया, हम परदेस ही जाबे।" जाए, झूल जइहें, झूल। हाँ, जइहें हाँ। सेठवा, कमो करा ली सेठवा। और पैसा ना दी। वह कहते ना कि काम करा के चार लात मारी गाड़ी पर भाग जइहें। हाँ। भाई, काम किया है, पैसो बाच जाए, तब का करबो, हैं? और का, सही बात है। हुआँ क्या देखे? तमाम जन का सेठ का देखित है, लेबरन के पैसा मार मार के और सेठ बना घूमत है, समझ गयो? बाच जइहें को, हम कहते, "भैया रे, जाओ, कोई नातेदार, रिश्तेदार, अपने ईमानदार आदमी के साथे जाओ कि जो तोहर हिसाब किताब दे दिए, पहले घर के काम सीख लिए।" कहते, "हम गोबर ना करब, पानी ना करब, दुआरा मोहरा ना पाए।" तब का करिए बताओ? कहते हैं, "भैया, हमार पाँच साल बियाह होए वाला है, हम परदेस चला जाई, तो कमाए आई, कमाए। अपने मेहरुआ खातिर कुल हमें बनवावे के।" बताओ, अबहीं अपने बारे में सोचत है। तो तुमका जो मिली है, तो समझाए दियो कि घर का काम करो और परदेस ना जाओ, और नहीं तो झूले लाल बना झूली है पकड़ के। हाँ, ठीक है भैया। हाँ, मिली है तो उन्हें बता दियो बाबू, ठीक है? परदेस जा मानब ना, ये रोज रोक रोक हमें राखत है हमार भैया। आज हम परदेस जाब तब मैं मानब। देखी ते बलान है जिनका आवत हुई है कहूँ अब्बे। जय राम भैया। अरे जय राम प्रिंस भैया। और? ठीक है। अरे तो सुना परदेस जात हो आज। सुना का है, देखात ना है कि परदेस जाई थे। भैया एकदम फूल गया जा, मतलब बेग वेग लेके बस जाते हो आज ही। तब और का, आवा गड़िया आवत ही, लेकिन लावत हैं जाई थे आज और परदेस। कहाँ का आदमी जाइए? अरे महदैया के, शुक्लागंज के, बाबागंज के, धानेपुर के हैं। मतलब सब आज चले जाबो? सब आज जाबे। तो कुछ रखियो पैसा वैसा, वैसे हुआँ जाबो बस तुरंत पैसा तो कमी नहीं। पैसा का हो, एक ठो मोटरसाइकिल रहा। अब भैया तहार जान पाइन? भैया जनिए तो जाए दे हैं। हाँ। चार दिन से कही थे कि जाब जाब, रोक रोक घरे राखत है हमें। तो एकदम चला जाबो मनबो ना? चला जाब। तो भैया सबने मिल उल लियो, बताई दो भैया ना भौजी। वो पैसा वैसा मंगाए रहा हुआँ से? पैसा मंगाएन का, एक ठो मोटरसाइकिल रहा। बेच डारे का? उहे बेच डारेन है, 25,000 मिला है। जब तू घरे से कमाए जाते तो कमाए का होई वो? अरे कमा के सेठ बन के हुआँ सही बे हम। भैया। यह देखो, यह देखो, इनका मुँह देखो, यह छपारा घतन मुँह बनाए। ये बताओ, ये चोरी चोरी परदेस भागा चाहते हैं? मोटरसाइकिल सुना बेच डारे। अरे बाजी बाजा हुए परदेसों में का जान लिहो। घर कमो करे तो तोहर मूड़ पिरात है, हुआँ परदेसों को का उखाड़ सपाड़ लेबो, जाओ। भैया आज हम रुकब ना, आज हम परदेस जाई। का हो? हम परदेस आज जाब। परदेस जाबे? हाँ, परदेस जाब। ई बेईमान मोटरसाइकिल बेच डारिस। बेच डारिस, हाँ। 25,000 के मोटरसाइकिल 15,000 में बेच के और भागा जात है ई परदेस, कहते जो रहा पुरनकी उधार, भूसी धई के पीटो फाड़ ले गयो पुरनकी उधार, बर्बाद करके रख दीस। जब घरे से लुटाए दिन तो होश का अरे तो लुटाए दिन हमें, तोका हम खर्चा दीते, परदेस का करबे जाके, तो घर कमवा करत तो तोर चर चर फाटत है, हाँ? और हुआँ परदेस का लेबो, परदेस जाके सपलवा रखा है, पकड़ के झूलबो। चाहे जोन परदेस करिए, हाँ। चाहे गोहे फेंकब जाब हुआँ। अच्छा। चाहे जेकरे घरे जाब, देखो। झाड़ू मरवाए, लेकिन हम परदेस ही जाब। देखो। अरे रोइबो, हम घरे ना खून के आंसू रोइबो। ऊ हम कुछू ना है, सबे परदेस जाए जाए, सेठ बन बन आवत है, पहुँचे हैं, नीक नीक कपड़ा पहिर पर घूमिए, मोटरसाइकिल में तेल डले उड़ाई हैं। हाँ, कि तो परदेस हम चार दिन के बाद जानतो का कही है। हमें घर के बहुत याद आवत है। वो घरा के नरीवा, खपरवा, छपरवा, पक्का का ईंटवा याद आवत है। बहुत दिन का देखे ना, सुसुक सुसुक रोवत ही परदेस मा। तू हमें जाए देबे ना है, कुल लग बस इना का कि जाए बहिरे घूम आवे। तू बहिरे घूमे, तू, अरे नालायक, बदतमीज, तू ई बताओ, जब घर कमाओ तो नाहीं कइ पावत हिस, तो बहिरवा तो तोका कौनो सेठ वैसे दे देई? बिना कबिया ना मुड़वा के बरवा घिस जात है, बहिरवा जे कमावा करत है, तेसे पूछो परदेसवा। हम कइ लेब हम। कइ लेब? हम कइ लेब। तब तोहर घरे कमावा करत, गयवा गोरुया पसुइया और खेतवा कमावा करत, काहे फाटत है, चर चर चरचरात है? हाँ? काहे चरचरात है, बताओ? तू यार, तू पता नहीं काहे में रोक लियो ऐसी। अरे, जात रहे सीधे। परदेस जाते तो मिलबो भेटाबो ना कोई से, घर वालन का बतायो है? मिल भेटाई लेतन बादी मा। ये गोली बनाए, गैंग बनाए घूमत हैं, चार ठो लफंडा और लड़कियन का लिहा साथे लिया जाते हैं। हाँ। तुमका कौनो अगर मिल गा तो बेच के खाए जाइए का, तू जान। घरा मेहररुआ बताई। मेहररुआ बताई। ये कहते हैं, "भैया हो, हम परदेस जाब, हम परदेस जाबे।" हुआँ अपने भौजाई से नहीं बताए, हमरे मेहरारू से नहीं। हाँ। और ये भागा जात हैं, कहते हैं, "हम तो जाते बहरे कहूँ, हुआँ घूमे टहरे।" एक साल बाद हमार बियाह करिहैं। एक साल यही काव करिहैं, हम ही करे के पड़ी। तो बताओ भैया, जात हैं वही मारे। जब बियाह करिहैं, तब खर्चा खराबा न लागी। तो पहले तो जाई कमाई ली। अच्छा, मेन चक्कर मेहररुआ खत्ती जात है कमाए, मेहररुआ खत्ती कमाए चली हैं। मेहररुआ खत्ती बड़ी उ बनी घूमत है कमाए। यह है कि पार्सलिया इनके बियाह करक है ना, तो वहाँ सब जाई ओकर मेहररुआ खत्ती हम लइके आई कमाई के। तुहार जिंदगी बर्बाद हो जाई और तुहें बेच के कोनो सेठ ना खाएगा। ई हम कहते भैया, ये पैसा ये करई और कोनो सेठ जान पहचान के हो तो चला जाए। सही बात। बाझ जाए पैसा, मर जाबो, बहुत जन के परदेस में पैसा बाझा पड़ा है। कुछ ना ये तो नहीं है ठीक है, बहुत बढ़िया ठेकेदार है वो। कहाँ के हुए ठेकेदार? अरे हुए अपने यहीं के। जानत वानत हो? जानित का है, फोन से बात भवा है। तब ठीक है, जाओ, हुए बेच वच दी तू का। बेच नहीं तो कुल चुप, चुपचाप घरे मा चलो और बैग उतार के चुप्पे रख दियो, नहीं तुहें लातन मुकन, लातन मुकन, तुका अब्बे जौन बनी तौन बनाए देबे। भैया, हम जाइत है और चाहे रुसी रहो, चाहे खुशी रहो, हम जाइत है। जाती? हम जाइत है। पहले घर से नहीं मतलब? हाँ, घर से मतलब रही, हम लौट के आए, नहीं कुछ नहीं। लौट के आइबो तो तू का उखाड़ सपा लेबो, बताओ। ये कहत है कि जे जे परदेस गा ते सेठान घूमत है, हमहू जाब सेठावे। जे सेठान है, देखा पूछो कितना मेहनतिया हुए परदेसों में, कहीं तब सेठाने है। तो हमहू कइले मेहनतिया। 12-12 बजे तक सोवत ही, ये मेहनत करी। उठे के पड़ी। उठ ले अबे। इन्हें समझा दो भैया प्रिंस, और नहीं हमारा हाथ उठ जाइए, का जानियो हम जाते, हमारा दिमाग बहुत खराब किया है। नालायक, चुप्पे लेके बैठ खड़े हो। अरे अब जाओ, हम ना आइबे। 5 बजे उठे के पड़े रहा, पनिया भरे। कुछ ना, जब 5 बजे उठी चाहे 4 बजे हम उठ लेबे। अब 8 बजे खेत दे हैं कमो। कई लेबे। तब ठीक है भैया। अब भैया है तहार वैसे है। तो का कहा था, हम अपना तो कमात हैं, चक्कर हम उनके वजह से इसलिए बोल रहे हैं। ये समझावा रहे तो का उनके वजह न बोली, हमको हम धोए दे। बड़ा खराब है तहार भैया। जाओ परदेस आराम से कमाओ। जाई थे यार परदेस में मन मनबे। आयो बढ़िया मोबाइल लेके आयो, अपना तो आईफोन लेके आए, अपना आईफोन चलावत हैं। कमाई के। 70,000 के। हाँ। और हम जब कहें भैया तू मोबाइल ले दो, तो तू का कमन लेके अरे भैया याद आई दिन देखियो। कहें कि ले लो 4-5 हजार के। तू कमाई का आओ, बढ़िया मोबाइल, तू आईफोन लेके आओ। आई क्या है भले पैसा ना देहो घरे, अब मोबाइल बेचे होगा, रख लियो, कुछ बचाए लियो। देखो प्रिंस, पैसा की बात ना है यार, साल भर बाद हमार बियाह करी है। हाँ। और मेहरारू जब आई तो जान तो खर्चा कितना लागत है। लागत है बहुत। तू तो जानते है तार शादी बियाह हो चुका है। दुई दुई बा भैया, का करी? दो ठो लड़के घूमत हैं। हाँ। तो भैया अब खर्चा खराबा लागत है तो पहले से का जुगावे पड़ी। ओका इकट्ठा कई लो, बजट बनाए लो, आवे मेहरवा तो लुटाओ धका अब वो पहले से मैं फोन लगा के बताई दी सी। हाँ। कहिस कि भाई देखो पैसा कौड़ी सब रखे रहो, कम से कम 1 लाख रुपया। हाँ। तब कमाए तो परबे ही करी हमें। हाँ। और ना कमाब तो कहाँ जाबे? हाँ, तो अब की कमाई फोन लगा के बताई दी तो भैया कौन सा बाबा तो निकले हुए? हाँ, वो लोग निकले कहीं शुक्लागंज जाके मिलो। अब हम मिली से जाई तो भैया। देखी शुक्लागंज। ठीक है भैया, ओके। हाँ, चलो, हम हो सका चलब ना शुक्लागंज तक।